हमार नाय सबर होत है, नाय सबर होत है। जियरा में धीर नाय बंधतिया है, बहुत करेजवा में आग लागी बहुत देर से। का बताई, हमार जियरा धक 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 जैसे इंजन चले। धीर धरा दुलहिन, धीर धरा, सब ठीक होइ जात है, सब सही होइ जाए। धैर्य धरे चाही इंसान का, अतने जल्दी धीरज नाय खोवे चाही। तू तो पढ़ी लिखी समझदार यहा, हम सब अनपढ़ गंवार ही। अस नाय भगवान केहू के बिगाड़े ही कि बिगड़ जाए। धीरज धरा दुलहिन, धीर धरा। हाँ भौजी, धीर धरा, कौनो परेशानी ना भय होए, अस वह करबो न करिहें। आ एतना हम सब बिगाड़े ना ही कोई के कि यस तोहार उजड़ जाए घर। परेशान ना हो मोर भौजी, तसल्ली से रहा, तसल्ली से, धीर धरा भौजी, धीर धरा। वह तो नाय होए पावत है बहिनी, हमहू बहुत मना का समझाई थी, करेजवा में जैसे आग लागी, वही इंजन चलत हुआ है, भाग, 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 भाग। असुइया एक आंस दबोटी 72 ठो गिरत है, कतनो कोशिश करत ही, रुकत ही नाय न, का बताई। नाय भौजी, परेशान ना हुआ, सब नहीं भगवान पर विश्वास रखा, वही ठीक करिहें। ए भौजी, देख भैया आइ गे, देख तो, जेकरे ताईं इतना रोवत रहे। हाँ, हाँ, कहाँ, हाँ? वह देखा, तोरे पिछवा खड़े हैं। आइ गयो तू, आइ गयो, हमरे विश्वास ना आया है। हम जानो अखिया से सपन देखत ही का दादा, समझी ना पावत है कि तू आइ गयो। ई सपना आय कि हकीकत आय, एहो हम ना समझ पावत ही। हे भगवान, तू आइ गयो। हम आजे अपने देवी देवता के जतनी मानता माने ही, अब्बे पूर के देई थी। हाँ बहिनी, हमहू बहुत मानता मानी डारेन। का बताई दुलहिन, जियरे अंदरवा अंदरवा डेरान रहन कि कतनी बड़ी बदनामी होए हमार, कितनी बड़ी यह बुढ़ापे में यह दिन देखे के बाकी रह गया है, यह बुढ़ापे में यह दिन देखे के बाकी। हमरे त खुशी के ठिकाने नाय न। भैया के देखते मान हम हंसे लागे न, सुइया सुइया अपने आप सुखाए गए। लेकिन एक बात बतावा, तू सब एतनी काहे आज हमसे छपटी छपटा के आवत रहा, का खुशी मनाए हा हमरे आवे के? हम तो रोज यही दुनिया आई थी और रोज ड्यूटिया जाइत, रोज नौकरिया जाइत, रोज आई थी। और आज तो हम बजरिया चौराहवे तक गए रहन, तब तू सब इतना कैसे छटपटानिया हमरे खातिर, हमरे आवे खातिर, हमरे ना समझ में आवत। काहे कुल मिलिया एक जगह खड़ी होई के पंचायत करतिया और कैसे रोवत ही रहू? केहू कौनो मरे जिए खबर दे दे रहा का हमरे? अरे मरे जिए के नाम ना ले, लेकिन वहू से बड़ी खबर ही रही, का बताई। अब आई गया, बस अतरे जाना, आगे कहबे तो बात बढ़ जाए। अरे फिर भी बताओ यार, का बात यह, काहे हमार अम्मा हमें सोहराए डारत ही, तू पकड़े डारत हू, अबे तक सब कारण करत रहू, अब सब हंसे लागू, का मामला है? हमें बात बतावत जा। का बताई, अब कहबे तब फिर रिसियाए जइहो। खबर आए रही कि पुरबहा केहू आदमी के लइके भाग गई और पातर पातर उ मर्दवा लंबा के है। अब तोहार पहिले से चक्कर उनसे है और तू 3-4 घंटा घर में आया ना। जब से सुकलाइन काकी खबर दी, हम तो बेहोश पड़ी रहन, अबहीं उठ के खड़ी भैन। अब अम्मा के होश उड़ा, बहिनी के होश उड़ा, सब परेशान रहे। हे भगवान, सुनत जात हा हमरे घरे वालन के खबर कि गाँव में केहू भागे तो हम ओका लइके भाग आई, ओकरे साथे भाग गए, लौट आएन तो खुशी मनाए लें। इनके सबके बात सुनत हा ना आप सब, देख ला हमरे ऊपर केतना शक के सुई टहरत है, केतना ये सब हमरे हमदर्दी में। हम जानी इनका सबका केउ बताए दीस एक्सीडेंट वेंट होइगा, मरे जिए खबर सुन ली तब ये तरह परेशानी, ये भागे खातिर परेशानी। दादा धांसी न मर्यो। जाओ पानी वानी लाओ पी, दिमाग न खराब करा, बहुत दिमाग खराब कर दियो। अब जा। हे निमहर काटू, जब पहिले से ना चक्कर चलाए होते तो तोरे ऊपर शंका ना जात। तुहिन तो शक करे का मजबूर किहे हो। कहो भैया, गौवा में और केहू के ऊपर शक ना आएगा, इन्हीं के ऊपर शक काहे गा? कुछ ना कुछ तो पहिले से रहे तो फैला होए ना, तब्बे तो गा। अच्छा, वीडियो कैसा लगा कमेंट में बताइए।